हेलो। हेलो। हाँ, और ठीक है? हाँ, ठीक है, तुम ठीक हो? हाँ, बढ़िया है। देखातिउ नहीं, कहाँ रहत हो? अरे यार, तबीयत नहीं सही रहत है ना। का? तबीयत नहीं ठीक? नहीं। चली दवाई ववाई कराइ दी। हेलो, हेलो, कहाँ चले गए हो? हेलो, हेलो, ई बताओ कौन यहाँ फोन करे है? अरे ऊ कहा कि ई ऊ ना करो, सही सही के नाम बताओ। जब बताई था ना, हमें नहीं पता, ई रॉन्ग नंबर। संगीता ही फोन करे रही। चलो तुम्हें तो बताई थी। अबे साले। पैसे अरे बतलात रही, तब हम राखी भरता है ना, तनी देर से कहिता हेलो हेलो करे। तोरे ज्यादा आशिकी के भूत चढ़ गा है। सही सही बता देता, कैसे बात करत रही, मारब तोरे पीठी पर के बकला उकियल दियब। जौन पीके के भाई हैं विनीत, उनसे बात करे थे। उनके तरी बड़ी औकात हो गए। ले अच्छा एक काम कर, फोन करके उनका बुलाओ। अरे बाबा! अबे साले। ए, सुनबू, कऊ आए तो इन घरा मा। तुअर अतरी बड़ी औकात होई गई कि हमरे मेहरारू से बतलाबी। हुआत के हेन मूंद दिया, तोहार अता पता केहू ना पाए। और तो तै ब्लॉक नहीं कर सकत रहिस का? ए, खबरदार, अगर उके हाथ लगा दो तो हमसे बुरा केहू होए ना। अरे भैया, तू नहीं जानते, बहुत काट कर है, हमरे रहते हुए दूसरे लौंडा से बोलत है। बहुत सही करे भैया, मऊ है जगह दू तीन हाथ मारा, समझाओ भल के इनके समझन में नहीं आती है, तोरे घरे लेके आवा। हमहू तो इनका दुइनो जने के मारत मारत समझावत समझावत थक गइन, जब मनता ही नहीं तो का कही डाई इनका बताऊ। अरे भैया, उका बेचारे काहे मारे, अगर मरेन का तो ई तो हैजा काटे के मारो, सारी गलती है का है? नाही बच्ची, इनके कौन गलती है बेचारे के जौन इनका मारी, मारी तो हम इनका मारी जौन हमरे मेहरारू से बतलात ही है। अरे भैया, ई तोहरे मेहरारू से बतलात तो ई हैजा काटे कैसे बतलात है? अरे भाई, झूठ बोलत है, हम इके मेहरारू से बात करी थे ना। अरे, हम करी थे, तय करे थे। हम करी थे बात। हम करी थे। हम करी थे, पहले हम करी। हैजा कटऊ हमसे झूठ बोलत हौ। गलती होई गई। तुहरे गलती के वजह से जौन एक ठी छगड़ी रही, वहू चली गई। का हो जेठी, काहे दू परानी लड़ता हो? अबे साले। कुछु नहीं यार। अरे लड़ाई झगड़ा छोड़ो, ई बताओ कल बरतिया मजा आई कि नहीं आई? आई तो है यार। तो खाए वाए मजा आई ही? अरे यार भाई, खाना के बात न करो, खाना नंबर एक के रहन। हमें तो दही बड़ा, पनीर और चाउमीन और भाई रसगुल्ला बहुत टॉप के बना रहा, मजा आइ गया यार। हाँ भैया, खाना तो ठीक रहा है। खानवा तो ठीक है रहा, तू ई बताओ दहिजवा काहे नहीं लिखायो? अरे यार, का बात करत है, 151 रुपया हम लिखावा है दहिजा। अउ का भैया, हम इनका खुदा दीना 151 रुपया के, जाओ दहिजा लिखाए देहो। कहाँ लिखा है कापी में? ना दिखाऊ, शुरू से आखिरी तक दहिजा लिखे वाले हम, खाए के चुप्पे सरक यहाँ है, दहिजा कहाँ लिखा है, पढ़ के दिखाऊ हमें ना इनके। अरे बाबा! बोलो, बहुत दोगला बाटी थी। दहिजो नहीं लिखवायो का? लिखवावा तो है, हमें लागत पन्नवे गायब हुई गा है इमन के। ओए, देखत यहाँ इनका झूठ बोले के भाई एक हाथ धुआत है। अपने परत है तो ई साइकिल दे दियो, कूलर दे दियो, फ्रिज दे दियो। आज हमरे परत बतावत है पन्ना फाट गा। एक काम करो, आज से हमार तोहार खान पियन बंद, दोबारा आज के तारीख में नौदा तोहार ना हुई। अबे साले। दहिजा लिखाए नहीं तो पैसा कहाँ गवा? अरे वो कहा कि हैजा कटाऊ, दहिजा नहीं लिखा तो पैसा कहाँ होइगा? हमें लगे डीजे पे नाचत रहन गिर गा। नाचे में गिरा है कि दारू पी ले है भाई? वो हम गिर गा ना। तू से तो हम कंटाल गया, तू कबो ना सुधरबो। भैया, वीडियो अच्छी लगी हो, चैनल का सब्सक्राइब कर लियो भाई। और लड़की के शादी रहे, दहिजा जरूर रटावा करो, हमरी तीना दहिजा के इना कह लिया करो। और भैया, मिलते हैं बहुत जल्द अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। हाँ, बस आ गए। तोरे सामान लेके सहूर नहीं ना, 700 बताए, 700 दे दे। वो हैजा कटाऊ 300 का दे देती, लेकिन ना, तोरे पैसा बढ़ा रहा, जितना बताए उतना दे दे। अरे, होई गई गलती। कैसे होई गई गलती? 10 रुपया का सामान 20 रुपया का ले लेबो। हमका ना रोको भाई, आज हम मर जाओ, हमारा कुछ नहीं बचा, सारा बर्बाद होइगा। अरे यार, बस करो यार, दूसर आ जाए। भैया, छोड़ दिया, हम कूद के अपन जान दे दिए भाई। अरे बाबा। अरे का भई, ले पकड़ तो देखी तो। अबे साले। अरे नहीं। अरे भैया, का भई हो? अरे यार, इनके मेहरुआ भाग गई यार। कैसे भैया? यार, हमें का पता भाई, कूदे जात रहे, हम बचावा आके देखो। चुप हो जा भैया, का भई? हमार मेहरारू भाग गए भाई। का? भाग गए? लेकिन एक सेकंड। हे भैया, हमरो मेहररुआ भगवा देते हो यार। यार, तोर दिमाग खराब है एकदम। ई कावे कहत हो तू? का भई भैया? अब देखत हो इनका, इनका देखत हो, उके बेचारे के मेहरुआ भाग गए, उसे कहत हो। अरे यार, चुप्पे रहो ना। अच्छा। का भई भैया, काहे रोत हो? काहे न रोई हम? हमार मेहरुआ भाग गए, हमरे ऊपर दुख मुसीबत ऐसन परी है। एक जने वही तोहरे आए कहत है, हमरो मेहरुआ भगवा दियो। हम का अपन मेहरुआ जान के भगवावा है? यही तरह बोले के चाहिए उनका। हे रे, हे, हम कभी का बोला है तोहई? हाँ, हाँ, सही में बोलिस, ऐसे बोलिस ही। तू बोले हम हैजा कटऊ, तू अच्छी तरह से जानी थे। रुको, तुम्हें बताई थी, तू हमका भगवाबो? आज के तारीख से तोरे साथे हम कहूँ ना जाबे। काहे ना जाबो? अरे ना जाबे। अरे बताइयो, काहे ना जाबो? लिंटर पे जाए जाए 2-4 हजार रुपया बटोरे रहे तो ओकर साड़ी खरीद डारी। एको बार हमहू के पूछो कि कुछ ले लियो? तू का लेबो? तो लगत भरा धरा तमाम ले कपड़ा। हे, हे, ले, ले जा अपन कपड़ा। तोरे बाप के नौकर रहन का? बताओ, यहाँ कपड़ा भरा पड़ा है। जब से शादी भई अपने कमाई के कपड़ा नहीं ले है। अरे दादा रे। मार दी ना का था, मुँह पीछे घूम जा, चुपचाप कपड़ा उठा लियो। काहे उठाई? काहे उठाई? ई हमारा है? यक्का जोड़ी हमरे लिए खरीदी हुए? अगर खरीदे होते तो उठाई। अच्छा, ई बात है, जतने तू दारू पियत ना, उतना पैसा बचा ले तो हर महीना कपड़ा खरीदो, लेकिन नाही, तुम्हें दारू जरूरी है। अब कपड़ा उठाओ, चुपचाप चलाओ। चलो। अबे साले। साले तू। बाप रे। हैजा कटऊ, काहे बार हमार साड़ी बहायो? तू का करे हमरे दारू के बारे में बोले हो? हम दारू के बारे में एक लफ्ज नहीं सुन सके, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए, चाहे बिना कपड़ा के रह ली। तोहर माटी दिन जा, चुपचाप साड़ी लेके आओ जा। हम ना जाबे। जाओ। अबे साले। बाप रे। हम ना जाबे। जाओ। हम बताई तो ना भाई, खेद दियो तोहरे। अरे बाबा। हम बताई दी था। ओए, ओए, ओए। साहब नमस्ते। तुम लोग कहाँ लड़ रहे हो? लेडीज के ऊपर हाथ उठा रहे हो? रोड पे तमाशा बना रखे, रख जाओ। ए हवलदार, इके ले चलो, थाने ले चलो इका। अरे साहेब, हम दू जने पति पत्नी हैं, थोड़ा लड़ाई होइ गा है दू जने में। साहेब, हमका तो नहीं लागत है दू जने पति पत्नी है। देखो, बीच खोपड़ा हस मुँह ले, मैच करता है दोनों एक दूसरे का। कोनो प्रूफ है तुम लोग पति पत्नी हो? हैं? है प्रूफ? दिखाओ ना, तुम्हारे लिए अच्छा ना हुए। तुम शांत रहो, हम बात करी, हम चिल्ला दे। साहेब, आओ तो। कहाँ ले चलता हो? हम घूस होने लिए, ठीक है ना? अच्छा। साहेब, आपसे एक प्रार्थना है, इका तू साबित कर दियो कि ही हमार मेहरारू ना है ना, तो अपन खेतवा बेच के 1 लाख रुपया तोहें दे दी साहेब। चलो ठीक है, चलो। हाँ साहेब। चलो। एक काम करो, तुम लोग जाओ, हमें प्रूफ मिल गया कि तुम लोग पति पत्नी हो, ठीक ना? ठीक है। ये सब आम बात है, ये सबके साथ ही हुआ, ठीक? जाओ। हे हवलदार, चलो। 10 दिन से नलका बिगड़ा, तुका कही थिया बनवा दो तो नहीं बनवाता हो। ले बाल्टी दतुन करता हूँ, पानी भर के लेके आओ जाए के। भले सार बिगड़ा है, हम तो चाहित हनी ठंडी में बिगड़े रहे, कम से कम नहाए के तो न पड़े। और एक काम करो, चुपचाप बाल्टी उठाओ, पानी भर के लेके आओ जाए। ठीक है, जाई थी भरे, लेकिन हमार लावा पानी का हाथ ना लगायो। खाना खाओ तो नलके पे हाथ धोए जायो। हाँ, हाँ, तुहार लावा पानी फलाने एक बूंद न छुइहैं। भगवान हमरे हाथ गोड़ देहा है, जाके नलका मुँह हाथ धोए लेबे। जाई तो हइये है, नलका बनवाओ चाहे ना बनवाओ। हाँ, ठीक है, जाओ। घर में पड़े रहा, कोनो काम धंधा नहीं, किंचा पनियो नहीं ला सकती। पानी का हाथ ना लगायो। अरे बाबा! अबे साले। बोलो, बहुत दोगला बाटे ती। तू तो गया बेटे। हैजा कटऊ नहाई लियो। जब देखो जब फोन में लगी रहबे, फोन से बात करबी तो, फोन से बात करबी तो, हमका तो यही साड़ी अच्छी लागत यार भाभी, 645 रुपया के, कइ दियो ऑनलाइन। देवा, तू हमार फोन लेवे यहाँ रहे हो ना? हाँ भाई। लिया यार फोन, तू 2-4 महीना बाद पैसा देहो, कौनो दिक्कत नहीं, तू हमार जिगरी दोस्त हो यार। सही भैया? हाँ यार, तुहें दे दी ना, एकदम से लइ जाओ तू। अतना अच्छा फोनवा काहे बेच देता हो? काहे न बेच दी, ई हमार जिगरी दोस्त है, के लिए हम जान दे सकी थे। लइ जाओ यार तू फोन। सुना देवा, अगर केहू पूछे ना के के फोन आय, तो बता देउ हमार फोन आय, हम खरीदा है, ठीक है? ठीक है भैया। चलो भैया, ठीक है, कौनो दिक्कत ना लेव, हाँ? ठीक बा, ठीक। जाब हुए पैसा देव। सुनत हो, तैयार वैयार होइ जाओ और घर मा ताला वाला भर लियो। चलो तोरे नैहरे घुमा ले आई चले। आजे आज छुट्टी यार, नहीं हमसे बार बार कहेउ ना। चलो ठीक है, हम तैयार होई थी। हाँ हाँ, जल्दी तैयार हो, चली हियाँ से। चल फोन निकाल, फोन निकाल, फोन निकाल। अरे दादा रे। कौन से बात कर, हम चेक करता नंबर हम। Hello. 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 अरे भैया, वह हारी बतला जा रहा है, खोपड़ी भूरा भूजा। हेलो। अबे साले। ये भगवान, क्या दिन है। तोहरे बहुत भूत चढ़े हैं। हैं? बता, बता, रुक जाओ, तुम्हें बता। हैं? हैं? हमरे भाई के खिलाफ हमें भड़कउबा? अतनी बड़ी तोहार औकात होइ गया है, हमरे भाई से हमें अलग करबा? चुपचाप बैग उठाओ और निकल लो, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाए तोहार। गलती होइ गई, अब ना होए दोबारा। तोहसे गलती होइ गई? ओका देख लो, ठीक है हो? ठीक है प्रधान। प्रधान जी, वा जेठिया अपनी मेहररुआ के मारता है। अबे मारे दे, मारे दे, बहुत खतरनाक औरत है वो। प्रधान जी पागल हो का? आप जाके छोड़ा दियो, एक महीना बचा वोटे खातिर, आपके क्रेज बन जाए, जाने माने लागे, वोटवो आप पे के दे। ठीक कहे हो, चलो। मारब बहन, हाथ गोड़ टूट जाए तोहार। फिर दिखाओ। अरे, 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 का करता हो यार? ये दिमाग खराब है का एकदम? प्रधान जी, तू नहीं जानत, हमका हमरे भाई के खिलाफ भड़कावत है यार, मारब इनका हाथ गोड़ टूट जाए। अरे यार, तो दिमाग खराब है का? औरत के ऊपर हाथ नहीं उठावा जाता है। हम देखा है भाभी, तू का जौन इतना मारत रहा, यही बरे दौड़ के हम प्रधान जी का बला के लेके चले आवा। अगर भाभी तुका कौनो दिक्कत ना हो तो प्रधान जी से कहि के फैसला तोहा करवा दी। अबे बहुत बड़ी जिंदगी है, आके नशियड़ी के साथे तू जीबू। तू हमरा दू जने के बीच में प्रधान जी का बला के फैसला करबो? हम दू परानी लड़ी झगड़ी, तुमसे मतलब? चुपचाप निकल ले हमरे दुआरे से। अरे, का करता हो तू, हैं? भाग यहाँ से, भाग, जल्दी भाग। भाग यहाँ से। उल्टा सीधा काम करत है। अच्छा। हम कहा कि बस, चुपचाप निकल लिया, बस, दोबारा हमरे दुआरे दिखाई ना पड़े। बड़ी खतरनाक मेहरू है यार। और मारे का? अबे साले। अरे प्रधान जी, मौका मिला तो मार देना है, परेशान ना हो, तो ले जाओ। हाँ, देखे रहे हो, ठीक है। ठीक, अरे हाथ जान नहीं करना है। काहे के प्रधान जी का बिगड़े रही? बिगड़ी ना, उनके साथ जौन चमचौआ रहे, कहा थी भाभी, कहा तो फैसला कराए दी। होइ जाते ज्यादा अच्छा रहा। कुछ कहे का? कुछ नहीं कहा, आज से ई गलती ना करो दोबारा। चलो खाना वाना बनाओ, चले, ठीक है? ठीक है। चलो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अबे साले। चल, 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 चल। का बच्ची? I love you बाबू। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अबे साले। भाभी। ई का भैया? ई तोहरे सवाल के जवाब आय। हमरे सवाल के जवाब आय? ए रे, रुक, रुक, देखी कौन सवाल करे रहे जौन ये जवाब लेके आया है। अच्छा। अरे दादा रे। तोहरे सवाल के जवाब दी। रुक जो। काहे मारत हो? अबहीं रुका, बताई। भाग! साले नहीं के देखा ना पड़े। का भाई बताइए? का भाई नहीं, हम बताई तो हम देखा। तोहरे सवाल के जवाब यही है, I love you भाभी लिखा है। हमें का पता का भाई? तुम्हें का पता नहीं, रुक जा, बताई तहन। अरे, खोल, खोल नहीं यार, तोहर मौता यार, बताई तहन, खोल दे दरवाजा। हम बताए कि ना, हमें नहीं पता का भाई। खोल दे दरवाजा, नहीं तो हम मौता है। ए, हमरे भाभी के हाथ न लगाने, बहुत बुरा होइ जाए। रुक जा साले, तू। हम बताए थे, हमें लगे नहीं ना। अरे पैसवा दे दियो। कहाँ से दे दी? कमा के दिया था? चुपचाप मैं लग से हट लियो। अरे दे दियो पैसा, इतनी दूर नेउते जाई तान, कहूँ गाड़ी में तेल वेल खतम होइगा तो। तो हम का करी, हमका कमा के दिया था? जहिका कमा के दिया तो वही से मांग लाओ जाए, मैं लगे 1 रुपया नहीं। तुहिन का तो कमा के दी थे। बहुत कमा के दिया था हमका। तुम्हें जहाँ जाए को जाओ, मैं लगे पैसा नहीं ना। भगवान बनाए रहे बच्ची, तोहार दुनो जोड़ी बनी रहे, तो ये घर मा सुख शांति भगवान हमेशा बनाए रहिहैं। गरीब के मदद कर दियो, मैं भैया के एक्सीडेंट हो गया है, मांग मांग के खर्चा पानी के दवाई करवाई, तहन कुछ मदद कर दियो। दे दियो भैया 100-200 रुपया। देखो यार, यहाँ कुछ मिल ना पाए, निकल लियो चुपचाप। तुम चुप रहो, काहे ना मदद कीन जाए भैया, तुम रुको। अबे साले। मिले बाबू। हाँ। लिया, दे दिया जाए। ई कहाँ निकला रे? चुपचाप दिया जाए के। बहुत दोगला बाटे ते। ए भैया, बुरा न मान्यो भाई, जोने पेटिया में पैसा रखा रहन, चबिये नहीं न मिलत भाई। कहियो आयो, दे देबे। जाओ, कहूँ दूसरा मोहार दियो। चलो, पिए के जुगाड़ भा। अबे साले। पैसा इधर ला। ले भैया, तुम पैसा जाओ, दवाई पानी करा ले। जा। अच्छा, भिखारी के दिए के पैसा है, हमें दिए के पैसा नहीं रहा तोरे पास। हैजा कटाऊ, तुम्हें दारू पिए के पैसा दी, चुपचाप जहाँ जाता निकल लियो।